पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। प्रेमी प्रेमिका के रे प्यार के बारे में हम का बताए, कतना फ्याँके के परत है प्रेमी के यहाँ, अपनी प्रेमिका के यहाँ मनावे बद के। याक प्रेमी प्रेमिका समुद्र किनारे बैठ रहा भैया, तो आपस में बातें करत रहा, तो प्रेमिका पूछे लाग, "तुम हमसे कब तक प्यार करिहो?" तो कहिन, अपने वे माथे कर पसीना पोछिन और समुद्र में ऐसे एक बूंद डार देन। कहिन, "जब तक यू बूंद खोज के नाहीं लइहो, जब तक यू बूंद खोज के नाहीं आए पाई, तब तक हम तुमते प्यार कर।" मतलब अतना फेंक देन। वो बूंद कहाँ खोजे मिली? इका मतलब बहुत प्यार करब बहुत समय तक। तो वही कांधे पर रख के सर बढ़िया उदास होइ गए, कहिन, "बड़ा प्रेमी हमका अच्छा मिला।" फिर कहे लागी, "यू हमार सर अपने कांधे पर कत्ते दिन तक धरे रहिहो?" तो जौन प्रेमी रहा, वो कहे लाग, "यू तुम्हार सर अपने कांधे पर तब तक धरे रहब, जब तक हमका चार जने अपने कांधे पर नाहीं धर ले आए।" हद है भैया, फेंके केर हद है। प्रेमिका के रे मनावे बद के प्रेमी के यहाँ कतना झूठ बोले के परत है, कतनी बड़ी बड़ी हाँके के परत है, तब जाए का कहूँ प्रेमी प्रेमिका के यार प्यार बनत है। और फिर शादी के बाद फिर वह झाँय झाँय होत है कि तुम का कहे रहो और का कहे हो।